जब देखो तब कुछ ना कुछ पेलते रहत है बुढ़िया। हैं, नहीं का। तब कहिए कि हम दुबराई जात है, दुबराई जात है। देख ले, सुबहिया सुबहिया सोए उठ के चना बैठे खाए शुरू कइ दिही। देखत हो बहिनी, पता नाई कान का गुरगुर गुरगुर करे बाटे मुँहे में, कुछ सुनाए नाई परत बाटे। अब यही जुनिया बैठ के देखो चना हुरत ही। अब तनकी और टाइम होई, तब चाय नाश्ता जुरते मंगिहैं। ओकरे संगरी चार ठी पराठा चाही। अब बहिनी पराठो रही, ऊपर से नमकीन चाही, टोस चाही, जीरा चाही, ब्रेड चाही और एक जग चाय चाही। इतना कुल ही जुनिया खाती, ओकरे बाद जैसे अब थोड़े के बीती, तैसे खाना मांगे के शुरू कर देइहैं। पता नहीं कितना इनके भुनकी में अमात है दादा। का रे पतोहिया, का बरबरात है? अरे राम रे राम, इनके कैसे सुनाए परी गए, का बरबरात है? कुछ नहीं सासू अम्मा, कुछ नहीं बरबरात है, बस ऐसे गुनगुनावा करी थे, काम करा करी थे, और काव करी। अच्छा, हम सोचन का बरबरात है अकेले। का बरबराब बूढ़ा, तोहार ये जौन करनिया बकरनिया उहे बरबरात रहन, और का बरबराब। देख के तो हमार तुम्हार खुनवे खौल जात है। हंसी हंसी पूछे सखियां ससुराल तेरी कैसी, हंस हंस पूछे सखियां ससुराल तेरी कैसी। मम्मी मेरी पूछे जेठान तेरी कैसी, मम्मी मेरी पूछे जेठान तेरी कैसी। छत पे छिपकी छिपकली जैसी, छत पे छिपकी छिपकली जैसी। हंस हंस पूछे सखियां ससुराल तेरी कैसी, हंस हंस पूछे सखियां ससुराल तेरी कैसी। मम्मी मेरी पूछे ननद तेरी कैसी, मम्मी मेरी पूछे ननद तेरी कैसी। छत पे कूदे बंदरिया जैसी, छत पे कूदे बंदरिया जैसी। हंस हंस पूछे सखियां ससुराल तेरी कैसी, हंस हंस पूछे सखियां ससुराल तेरी कैसी। मम्मी मेरी पूछे सास तेरी कैसी, मम्मी मेरी पूछे सास तेरी कैसी। टर टर करती मेंढकिया जैसी, टर टर करती मेंढकिया जैसी। हंस हंस पूछे सखियां ससुराल तेरी कैसी, हंस हंस पूछे सखियां ससुराल तेरी कैसी। बहिनी, झाड़ू तो मारे भयन, अब चली बूढ़ा से पूछी कि का बनावे के बाटे दादा खनवा। नहीं रे, एको दिन नहीं पूछब तो बवाल होइ जात है, बवाल बहिनी। हे सासू अम्मा, खनवा का बनी बताए देतू तो ठीक रहत, हम जाई के जल्दी जल्दी बनाई लेइत। हमसे का पूछत हो खनवा बनावे के? अब्बे हमारे बिटिया आवत आटे, वही से पूछ लियो खाना बनावे के। तो अब्बे वह बताई दी का का बनावे के बाटे। थोड़ा देर इंतजार कइला, इंतजार। का सासू अम्मा, का कहू, तनी फिर से कहा तो, के आवत बाटे? तेरे कनवा में रुई हुई भरा बा का कि डंडा उंडा भरा बा? सुनाए नहीं परत, एक दाई कहे। वह बतिया कऊ दाई दोहरावे परत है। सही में सासू अम्मा, हम सपना अपना तो नहीं देखत हई, जवन बतिया कहियो है। अब्बा जब कनवा के जरिया लगाइब ना दुई डंडा, तब तोहार सपना सपने होइ जाई। जौन मुँहा बाए खड़ी है, मुँहा बंद होइ जाई, जानियो कि नाई? एक दाई कहे समझ में नाई आवत बाटे। अरे सासू अम्मा, हम सही कहत हई, मजाक नाई करत हई। तू काव कहियो, हमरे सुनान नाई, तनी फिर से कहि दऊ है। ते एकदम दिमकवा से पागल ओगल तो नाई होइ गए है, जौन बतिया बार बार दोहरावत है, हाँ? अरे नाही सासू अम्मा, हमें लाग कि हम पूछे न खनवा बनावे खातिर तो कुछ दूसर सुनाई पड़ा है कि तोहार बिटिया आवत ही, तो उहे पूछत है कि मने सही कही हुआ कि हमरे कम सुनान है। तोहरे कम नाई सुनान है, सही सुनान है, जौन सुनान है, और सही में आवत ही, वही से पूछ लिहो, थोड़ा देर इंतजार कर लियो। अब तो बहिनी बूढ़ा दिमाग खराब किही। मने बताओ, भिरही महीना कौन जरूरी रहा उनके घरे नाई भिरही परब, घरे काम अपन नाई करे पावत ही, जौन यहाँ चली आवत ही। अच्छा, ई बताओ सासू अम्मा, का करे आवत ही? कोनो काम रहा कि वैसे आवत ही? नाही, ओकरे काल से गेहूं कटाई शुरू होई, यही के मारे उ भाग के आवत ही कि जौन गेहूं के ना काटे जाए के परे। और हर दैया रहत है, गेहूं काटे जाए के परत है, खनो पानी बनावे के परत है, कुल करे के परत है, यही के नाते अबकी भागी आवत ही आटे नैहरे। अब तो सासू अम्मा, दीदी यहाँ तो गेहुआ काटे जाबे करी है ना, यहाँ तो खाना वाना तो बनावे के नहीं रही। नहीं, उ कहूँ नहीं जाई गेहूं कटावे, एक मारे तो वहाँ से भाग के आवत है तो यहाँ गेहूं कटावे जाई, बड़ी होशियार है। अच्छा, तो एकर मतलब यहाँ बैठ के खाली खाए आई हैं, काम धंधा नहीं करे के बा, आवे अबकी हम बैठाए खियाए नीक का। का मुँह वहरिया कह के बरबरात है, जा घर में और काम कर, अब्बे आई तो अस बनाई, बस भगवाने याद करिहैं। बनाए बनाए अबकी जब खइहैं, त फिर दोबारा नाई नाव लेइहैं आवे का यहाँ। अब तो दिमाग खराब होत बा, लेकिन अब का करी, कुछ कहू नाई सकित ना। चलो, अपने मन के खाना बनाई दिए है, दाल, चावल, रोटी। मने रोटिया अभिन बनावे के बाकी बाटे। अइहैं त मने हम दोपहरिया में खाना बनाइब हो? देख ल्या, एक तो सिलेंडर प्रॉब्लम चलत बाटे, ऊपर से चूल्हे पे खाना बनावे बाटे, ऊपर से घामे, और हम बनाइब ओन्हे खती खाना। मने हो देख ल्या, आज अपने मन का बनाए है, जौन होए होई तौन होई, देखा जाई। का रे पतोहिया, जब कहन है तनी इंतजार कइ ले, आवत ही हमार बिटिया पूछ के बनाए, तो अपने मन के काहे खनवा बनावत है, हाँ? आई गई कलेसी करकच करा। ये और मोटास होई, कुल ओर चारू ओर नाचे कूदा करा थी, जब देखो तब। एक दरी बैठे इनके नाई रही जात, हौ दिया से। हे सासू अम्मा, हम सोचन कि अब घाम होई जात बाटे और लेट अइहैं तो भुखाने उखाने अइहैं, तो खाए के का दई दियब? एक मारे बनाए ढारेन, संझा क अइहैं तो पूछ के बनाइब। अच्छा चला ठीक बाटे नानी, नहीं के तुहाँ जतना समझाओ उतना समझ में नाई आवत है, लेकिन संझा का बिना पूछे बनाइउ ना, बताई देत हई। ठीक बा सासू अम्मा, हम रोटिया बनाई लेई। ठीक बा, जा बनात है। हाँ, नहीं के दिमाग चाटे खातिर आए पहुँच गई, लेब, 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 लेब। जब देखो तब बंदरिया खनी सही में कूदा करत ही कुल ओरियन, समझे में नाई आवत कि यहाँ कब नहीं कब वहाँ पहुँच जइहैं। अब बिटिया आवत है ना, अब इंतजार तो करबे करिहैं नाच कूद, नाच कूद। का बताई बहिनी, आजकल का पतोह अपने अपने मन के होइ गए हैं। एक बात कहे समझ में नाई आवत इनके सबन के कि एक बात कहे समझ में आवे। अब बताओ, कहे रहने का और करत या का। चली बहिनी, फटाफट रोटी बनाई ले, ओकरे बाद कुल लई चली अंदर धरी। यहाँ बहुत तेज से घाम आई गवा बहिनी। बाप रे बाप, यही जुनिया घमो पता नहीं कितना तेज होए लागत है। रुपया के एक बेरा बनवा गुजर कैसे होई सजनवा। रुपया के एक बेरा बनवा गुजर कैसे होई सजनवा। सास बिकी जइहैं, ससुर बिकी जइहैं, सास बिकी जइहैं, ससुर बिकी जइहैं, बिकी जइहैं ननदी नागिनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। बिकी जइहैं ननदी नागिनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। जेठ बिकी जइहैं, जेठान बिकी जइहैं, जेठ बिकी जइहैं, जेठान बिकी जइहैं, बिकी जइहैं ननदी नागिनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। बिकी जइहैं ननदी नागिनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। देवर बिकी जइहैं, देवरान बिकी जइहैं, देवर बिकी जइहैं, देवरान बिकी जइहैं, बिकी जइहैं ननदी नागिनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहैं सजनवा। दुलहिन, या दुलहिन, का करत हऊ? जल्दी से आवा, पानी वानी लइके आओ, बिटिया हमार आई गए। आई गई भतार काटो नहीं के, आई गई। ये नहीं कमी रहा है, इतना देर से जैसे चकरत ही ऐसे कहाँ के मुख्यमंत्री आई गए हैं। हाँ सासू अम्मा, आवत है। और का बहिनी, ठीक ठाक से रहू ना? हाँ माई, ठीक ठाक से रहबे कियन, भूज ढारतिन, भूज ढारतिन हमें ससुररिया वाले। यही के मारे तो कहे ना कि चली आवा यहाँ, आराम पइबो कुछ। ले दीदी खाई, पकौड़ी खा, आराम करा, अब खाना मिलत बाटे, बनावत ही, रोटी बनावे के बाटे। हाँ लावा भौजी खाई, बहुत जोर से भूख लाग बाटे, तनका जल्दी करा खनवा बनावे में। जैसे लागत वहाँ से खराने चली रही हैं, कुछ खाए पिए के नाहीं पा रही हैं, उते खान खराई गई। लाओ जैसे माई वैसे धिया। का बताई दी बिट्टी, ऐसे इहो बाटे, एकदम जान लो कि अति कहना बे अति। जौन कहो उ नाई सुनत, जौन नाई तौन अपने मन का करत है। काहे माई, छूट दे दिए हो ज्यादा, यही के नाते अपने मन का होई गई ना, इतना अपने मन का होती नाई। लेकिन तू टेंशन ना ले, हम आई गए है ना, अब सुधार देब सुधार। अब जब खेते में गेहूं काटे जइहैं तब इनका पता चली। सही कहत हो बिट्टी, सही कहत हो। तबे और का माई, हम तो रहा है घरहूँ खाना वाना बनावत रहन, जात रहन गेहूं काट के आवत रहन, तबो नहीं केहू मुँह सोझ रहत रहा है। तो ये नहीं करिहैं, एनहू जइहैं गेहूं काट के अइहैं, खाना पानी कुल बनइहैं। लेकिन माई कहा थे कुछ अइबे नाई करत, पकौड़िया तो भौजी बहुत नीक के छाने बा, बहुत नीक के। अच्छा नीक बा तो खाए ला। और का, भूख लाग बा तो खाबे करब ना। बड़ा दिन होई गई अइसन पकौड़ी ससुरारी में तो आँखी देखे के नाहीं मिलत दादा, जैसे लागत है कि कुछ हइये नाहीं बाटे वहाँ। तो यहाँ खाई ला बेटी, खाई ला, मन भर के खाई ला, जौन जौन मन कही तौन तौन बताई दियो, बनाए धरिहैं, खियाई देइहैं तुहें। ठीक बाटे माई, यही के मारे तो हम अइबे किहेन। गेहूं कटिया में एकदम जान लो कि हम और करिया हो जाइत है, एकदम करिया। जितने है उतने और होइ जाइत है। एको बून नाई केहू दया दरिया के आवत कि हाँ, तनको भर दया दरिया के आवे। तो बाबू भैया बहिनी लोगन, ई वीडियो कैसन लाग कमेंट में जरूर बताया जाए। लेत है यही के साथे विदाई, तब तक के लिए नमस्कार।